भगवान हो। अरे, रे हम वाले, अरे, ई तो दिन दहाड़न, हमार चंदिया पैजामा का कर, वही रस्तवा मा। हाँ। जानत हुआ, पता नहीं चोर रहेन, के रहेन, यस मारेन, यस मारेन, जैसे कभो मरवाए ना रहे, वह तरह। आओ बे, जल्दी आओ, केहू देखात ना है, जल्दी आओ। अरे भोसड़ी, केहू का देखात ना है, हैं? ऐसे लड़त भिड़त चलबे त अगवा का कैसे चले? अरे तो चलत चलत काहे पीछे रुक जात है? रुक चला जा, ना तू कर, अगवा देख के आवे के चाही ना। चला। चल। सारे। अबे रुक, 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 सारे। मनइया बताई थी। हाँ यार, बोरी में कुछ भरे बाटे। अब कैसे होई? काव कैसे होई? आवा चली बदड़ी में एक बार निकल के पेल देवा जाए। सही? और का? चल जल्दी चल, नहीं देख जे जान ना पिलइये हो जाए हमारे। चला, ये बदड़ी में लुका जावे। चल भाग जल्दी, जल्दी चल। आओ भी जल्दी, आओ भी बैठा जाए। फिर साला लंठाई करे, मार, मार, मार। अब तनिक रुक जा। संगत होइन गया है। हाँ। 2-4 मिनट और देख लीन जाए, बस। जैसन पहुँचे वैसन पकड़ के पहले चबुआई लेवा जाए। चबुआई लेबे, ओकर लूट लेबे। अरे मतलब उहे लूट लेबे यार। हाँ। देखा पहले। उल्टे सीधा तोरे मुँह निकला, चबुआई लेबे। चबुआ ले मतलब कौनो माल फनवर चबुआ लेबे। हाँ। देखा, पहले हम तो कहत ही, आवत है मनई, अब बोरी में कुछ न कुछ लेहे बाटे। लेहे ते है। अब माल तगड़ा बाटे। हाँ, कहे गरगुआत कहीं आवत है, सूलत कहीं। चाहे गेहूं हो, चाहे चावल हो, जौन लेहे रहा, सब पेली देबे। हम तो कहत ही पहले चला उहीं लूट ली जाए। उहीं कहते ही यार, तनी रतिया हो जाए तो अब शाम होइन गई बाटे, 10-15 मिनट रुक जा। जौन सामने दू तल्ला घर देखात बाटे, इहीं पहले पेले के बाटे, अबे जा विश्वास माना। हाँ यार। कवन है, मैं बोलत हाँ, भुसुर भुसुर कइके। कौनो गाँव वाले जनतो ना चोरी भा। जाई का? नाही, ना जा, माहौल बहुत खराब चलता है। पहले जाई, बात गाँव में बताई, तब फिर आऊ। इस तरह ना है। बहुत खतरनाक रहे, दू ठी रहे। तो उधर से रनिंग भय, हल्ला मची घर से। हे भैया, हाँ। भैया। हाँ, का भा? बताई ना, हाँ। हम ऐसे आवत रहे हुई बजड़िया में, जैसे जौन मनई का आवाज सुनात है। चोर ओर आई गए का? अरे बहुत तगड़ा भा रहा। दिन रात इकट्ठा कइ दे। दादा, तू बैठा रहा, आओ गए ना अकेले, हम कहे हम अकेले ना चला, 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 आवा, जल्दी आवा, आवा जल्दी। हे भैया, हे पाड़े। का बा भौजी, कस बड़ी हड़बड़ानी है? अरे यार भैया, आवत रहे ना भाई, वही बजड़िया में जौन आटा तोहरे ना, हाँ। जैसे बहुत आवाज सुनात है, किसी के बोलत रहा है वही में। के के गदेला आटे पड़ा है? अरे गदेला ना जानता है, अब तबो पूछत है। चला पहले देखा, ई बार हम कहे चला, कुछ लेहे चला, हाथे लगाए चला। चला, देखी के यार। हाँ, चला जल्दी। चला। आवा, यही बारे हम कहे अकेल ना जाबे। भाई, अकेल चला, ना जाबे। का बा बाबूजी? अरे आ भैया, तू चला पहले बताई। अरे, आज कतो झगड़ा वगड़ा होई के बाटे का? अरे, झगड़ा ना होई के बा यार। बाबूजी कहत नहीं, हमरे पोथम के बोलत बा। इनके बजरिया। चोर है, बजरिया में। जल्दी, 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 चल, चल। चला, आज बताई सारे के यार। ससुर के नाते ये गाना बजाए है। देखा तहा, जना घरे में बोला रहा हा, तू बैठे हा। अभी कौनो आवत हा का आवाज सुनात के है? हमका लागत है सारे जान गेन का। हमहू के लागत है कौन। एक काम कर, भागा नहीं पेलैया होइ जाई। भाग, भाग सारे, नहीं तो ये पेलो जाए हुए। जल्दी भाग। जल्दी आवा, गोहर लगाई। नहीं, गोहर जिन लगावा भाई, ये सब कमी यहाँ जौन पौते ना भाग जाते। अरे भाग जाइए भाई। दिमाग से काम करा, तू हियाँ, हियाँ रहा। हम हियाँ रही? एक जने हियाँ रहा। हाँ। और दू जने ओकी ओकी आवा। ठीक है, ठीक है। घेर ले हम चारों खड़ी है, तू जा, हाँ। जा ओकी ओकी जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। घेरा, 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 बोला जी, बोला जी, घुस जा। जैसे आए वैसे मारब। हाँ। हाँ। ओकती देखे रहा हो, कती हम आवत ही। हाँ, हाँ, हम देखत ही। देखे रहा हो कती। देखे। देखे रहा हो कती, घेर ले पूरी चरी छान मारा एकदम। अरे भैया, हमका मिल गयो चोरवा। आवे दा, आवे दा, आवे दा, आवे दा। अरे सारे, हम ही नहीं। अरे भैया, तू? तेरी की। एमा ना आए हम। एमा ना आए, हाँ? निकल गए। निकल गए? हाँ, कुछ गुमसुम पाई गए, निकल गए। चला, बाहर चला, देखा, बाहर निकल, देखा, बाहर निकल, देखा। सीधा निकला बाहर, सार से। खेदा भैया, कहते से हरी हम खड़ी यही। अरे निकल गया, हाँ, एमा से एमू आवा। निकल गया, निकल गया। हम तो कहे आज पाउब त इनका तोड़ के भूसा कर देब, लेकिन भाग गए दहिजरा पाई गए उन्होंने आवाज। चला अगवा देखा, अगवा। हाँ, ठीक है, निकला बा। चोर मिला होते ना, मारे। अरे, का बताई, कुछ उन्हन का आवाज मिल गया। हाँ, हाँ, हाँ। चोर तो छटक गए। हाँ, हाँ। एक काम करा, तू सब देख ले हर बार दाएं बाएं होके, हाँ। हम चली जाई, हमार बेटवा रो। हाँ, नहीं, घरो रहब जरूरी है। कहाँ घरो रहब जरूरी है? नहीं समझा, अगर एकैती हम सब ही, गाँव पूरा खाली। अरे तो यार भैया, हम से आपन घर छोड़ छोड़ाए बाटी। नहीं, सब कुछ चलता ही ओके घूमत की ना, एक जन के जा। अरे भैया, हमका जाए दे, हमार घर लूट लेइहैं। जा, जा। जा, लड़की घरे यहाँ जा, चला, चला। अरे यार भैया, हाँ? केहू के जाता है यार। अरे मुन्ना उन्ना सब गठरी उठरी ले बा यार। देखा था? हाँ, लेखा देखा था। अरे, ये यार, ये यार, ये यार। अरे बाप रे। अरे, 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 भगवान हो। अरे, रे, हम वाले, अरे, ई तो दिन दहाड़न हमार चड्ढिया पैजामा का कर, अरे, चल हमारा अरे, के है? चोर साले। अरे, के है? हाँ, हो। भोसड़ी के। अरे, के है? हाँ, हो। के यार, के है? हाँ। अरे, रंगबाज, अरे, चोर आ जाएगा, अरे, के है? हाँ, हो। हाँ? अरे, अरे, एक मत तो मार। मिठाई बा। अरे। देखत हमारी कपड़ा उपड़ा रंग संग नहीं है। अरे भगवान। देखा, देखा रहा। भिखारी आटे भैया। अरे। भिखारी नवा लागत है, एक मार दे। अरे, के है हो? हाँ? के है? ये गड़बड़, गड़बड़, ये गड़बड़, ये का उठा, उठा। अरे हे भगवान। अरे। क्या यार? लागत है, गलत मनई मार देत गए का? अरे कहो। अरे कहो। निकल ले, निकल ले, निकल ले, जल्दी निकल ले, जल्दी निकल ले। तोका सबके देखावे ना करत। जल्दी निकल ले। हैं? चोरो चहरी। बतावा ले, आय सारे गजब करेन। ओहो, अब बतावा, रिश्तेदारी जात रहे, ई हाल बा। अब जुग जमाना इतना खराब होइ गवा, का बताओ। अरे, होल, अरे, इतना मारेन कि, अरे, पिरात बा कि, होल, उठाई ना पवैया। अब बतावा ले, का करबै करी? बस चड्ढी, बच गई चड्ढियो नहीं, चड्ढियो निकाल लग जाते हैं सारे। ये से बौराई गया, हाँ, जुग जमाना खराब होइ गया। बतावा ले, तो होल, का बताई हम, हाँ? अब हम जाबै कैसे? जात रहे ससुरारी, अब इतना हम जात होइत पीबै न करित। का बताई? ये मारे, ओहो, हे भगवान, जुग जमाना इतना खराब होइ गया, जब रात बिरात अब जाए लायक ना है। बताओ, अब जात है, अब तो निचकान है, नहीं घर लौट जाए। हे भगवान। अरे, केवा है भैया? ए भैया, केवा है? अरे सुनत यहाँ? का बा? अरे धोबी चाचा आया हैं। उनसे कह द्या गंदा कपड़ा ना आए बाटा, जब धोए ले तो अइहैं, गंधात रहत ना अइहैं। चाचा जानता है आज गंदा कपड़ा ना है, धोए उठा है। का कहता है? का कहता है रिश्तेदार? अरे भैया, चीन्हत ना आया है, तो आए फूफा है। फूफा है? हाँ। अरे, ये कैसे तोहार हाल हुआ है? का बताई, हमका कत बैठावा, तब तोहका हम बताई। हमका बैठावा। चला आवा। हाँ, हाँ, चला। अरे फूफा है। हाँ। अरे बैठा फूफा। अरे। बैठा है, कौन हालत तू बना लिया है अरे, का बताई भैया। अब कतौ नहाए हुए जात रहे, का मार दी था? ना जात रहे है। हाँ। घरा से सब निकरे है। हाँ। हम कहे जात है रिश्तेदारी। अरे पानी लेके आओ, फूफा यहाँ। अब वही रस्तवा में हाँ। जानत होवा, पता नहीं चोर रहेन के रहेन, ये से मारेन, ये से मारेन, जैसे कभो मरवाए ना रहे। वह तरह का बताई। अरे धोबी न होए, फूफा है। अरे धोबी न होए। अरे नमस्ते फूफा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। खुश रहो। बतावा। अरे हालत का हमार सब जोर रहल लाई लेहन। ओहे रस्तवा में यस मारेन, सब निकाल देहल, बहाय देहे रहे कपड़वा उपड़वा। इनका सब बहुत बुरा हाल कर दे यार, पूरा एकदम करिया हो गया, एकदम लाल हो गया, एकदम। अरे, केथाक मारे हमें यार। ऐसे हूल हूल मारे हैं। कोई पूछ तो फूफा कौने तरीका से रहे तो ओकर चीन्ह ना पाएन। जानता है आजकल माहौल खराब है। हम कहा तई उसमें मारत हैं, तो काहे खड़ा होके मरवाते रहे? अरे, अब मरवाई का? जो रोकत रहे, कि वो हमारे बतिये ही नाहीं सुनत रहेन। जानता है तू भाई, जानता है जौन माहौल चलता है। अरे। अब हाँ। का चोर समझ के गाज देहन धई के। तोरे इतना दिमाग ना आए कि भाई देखा था चोरे के माहौल चलता है। अरे। अफवाह से मनई डेराई गया, जेका पावो तहाँ पूछत बाद में, पहले तोरा तहाँ। अब रात दिन सब बराबर भरात, मनई का करें? ये हमार नाता बात ना चिन्हत है। का चिन्ही है? अब तोका एकदम कम से कम उनको बताए दे चाहिए। मारा गए हैं? अबे जाने ही कहाँ मरवाई के आया। वही तोहरे वही जहाँ जोन्हरिया बोई है मोड़वा पर चार जने खड़ा रहेन। अरे तो अब अरे जय राम जीजा। जय राम, जय राम। चाचा बैठे, चाचा बैठे। अरे भाई। अरे बैठे, बैठे, दही मंडी सावत रहे। ये का बात जोन मिला? अरे दारू एका का कहा? एका कहाँ खरीद के लावता तो? खरीदे नहीं, उ रस्तवा में गिरा रहा। अरे भैया, एका कहाँ पाया हा? रस्तवा में। अरे, ई तो हमारे निया। अरे, एका ना लइ गए चोरवे, बाकी सब छोड़ लेहन। अरे, का बताई? अरे, वो चोर ना रहे, ये चोर कहूँ मर गए। अरे, गाँव के मनई हमका लागत ज्यादा पी ले रहे, चल ना पावत रहे नहीं, तबे हबे अटे। अब बतावा, इतना मारा कहाँ, एका देखे के बाद इनके लालच लाग गया। अरे फूफा, तू बुढ़ाई दा, दारू पियत है, ना साइकिल, ना गाड़ी, अब हालात देख के मनई सबे सोची चोर है यार। अरे यस जान थोई दुल्हन, तो हम न पीबे करित, आ न संझवा की हम आउबे करित। और का बताई? बहुत बुरा हाल हो गया, इनके दवाई सवाई करावे क्या है, फालतू में आई है। हाँ, देखा। बहुत ज्यादा। अरे मारे ना, देखा, लागत हो सैला गरमा गरमा इनके छुआए हों। अरे कुछ पूछा। ये समारन, ये समारन की एक काम करा जाए। कहाँ लायक ना देख ला, अब अफवाह इतना फैला चाचा, मनई रात दिन देखत ना आया। अब ओमन नात मात के चिन्हत है कि इनके ना है। कुछ ना चिन्हे ना हो, आदत खराब के बतावा। अब बतावा, एक दाएं बता देते कि फलाने के हम रिश्तेदार है, तो इहो मनई न छूते। अरे, तो हम कहते संझा का पिए का जरूरत रही इनका? ओहमा कहा है कि कुछ बोलतो रही, हमारे बतिये ना सुनत रहे। खिसियान, हाँ भाई, सब खिसियान तो बहुत तगड़ा। खिसियान मनई, अब जेका पावत आ, तोरत पहले यहाँ पूछत बाद में यहाँ। नहीं, तो देखा, वही तो हम देखा, अगर फोन करके बताए होतन तो जाता ना लिया होता। अब यार बतावत रही, आई का तो बजड़ी उजड़ी में चोर बैठा रहने। हेराऊ हेरार के आई। हाँ। पाई ना आए। तो मनई कोई चक्कर में आप हेरत हाँ, पाइन पर हुए, तो का तोरे पुरान खाची है। वही बजड़िए, वही बगलिए, कोनो वस्तु ही हम उतर रहे। अरे भाई। अपने खेतवा का लगा का? और का, पानी बजड़िए में बतावत रहे, चोर बैठा। हम तो बताए हैं जो ना भैया हरे का, और जो ना बेटा हमारा हम कहे सब हम चली आए, हम कहे जाते ही अपने घरे, और का जानी वो नहीं बना हुआ है इनका मारे। बहुत मारे। सुना पहले, अब छोड़ा, जौन तो होई के होई के बा, जाने में। डॉक्टर खिया। डॉक्टर खिया ना आए। चाचा का तो ऊँटे के दूध मिले। अरे, ऊँटे का दूध। हाँ, मुसन्नी दूध मिले। अरे, ये ऊँटे के दूध सोचे एक लगाए हुए, कहा थे सब जौन है ना, खुनवा मर गया, ये सब फाट गया। अब भाई मिले कहाँ? आमा हरदी जाना था, आमा हरदी सुने हैं? हाँ, हाँ। आमा हरदी से कैसो चोट रहत ना, उ खून जामा रहत, फाट जात। हाँ, सुने, ये आमा हरदी, बबुरे के छाले, नीम के पाती, बांस के पाती, चूरा के धोए दे ना। हाँ, धोए के ओकर लगावे, आमा हरदी। जो एकदम बकलोल हा तू। एकदम तू तो लखे आग जानत हुआ और फूल गया भाई फूफा। नहीं, फूफा, तू परेशान नहीं रहो। अरे बुआ जनी है, तुम्हारा का हाल करिए। हरदी तेल लगा दे, सही हो जाए, परेशान हाँ, दुल्हन है। हरदी तेल लगवा के चला दवाई के लिए आई। और अब की मान लो तो काम ठीक ठाक है कि हम पहुँचा देब खुदे। हाँ, हाँ, लेकिन जान ले, अब आए तो बिना फोन फाटक के आया जी। अब हम देखाए न परब जब तक चोर मर न जइहैं। अरे चोर तोहका समझ के मारे हैं, वो सब मनई है मारे हैं, चोर मारत नहीं है। हाँ। वो मरवाए मरवाए जाता है। आवत हैं फूफा, वो तो तोहका चोर समझ ले हैं। ये सब मारे आग नहीं करिए, यहाँ ऐसे टेढ़ होई के सोझी ना होत यहाँ। चलो, सब सोझी। सब सही हो गया, चल रही वो हमारे ओम प्रकाश पाल आएंगे ने, उनसे फुरा उरा दे भाई। और फाड़ देंगे। हाँ। जो ने का जगह बाकी होए वो। जानता है, हाँ। तो आवा जी, अब अगला जीव जाता है, तो खिलौना लाग इनका खिलौना लाग बा। चला, छोड़ा, हाँ। हाल चाल बतावा, बुआ रे कैसे बाटी? बुआ तोरे भले, यहाँ वही तो पठाउबे भे नहीं, आउबे न करे। लिया चला, हाँ। खटिया तो ला रहा, अगर तू बुआ के लिए आए गए होता, तो का छूते ना। अरे, जब एका जानत होई, तो सतवा लिया आए होई। का बताओ, मने उनका चीज है, जोन मारे उरे यहाँ, चिन्ह लेबे। वो हमार सब चिन्हबे ना करी, सब भाग लेहन छोड़ के मारे के बाद। मतलब इनका मारे, इनका बोले के मौका ही ना देन, तो देखिए चिन्ह के का। और पहले से तो ज्यादा पी ले रहे हैं, नहीं, ऐसी और ना है। हाँ। कुछ लेकिन अभी ना परत रहत अब नाते बाते रिश्तेदारी बताए दे, भैया आवत जा तो देख के, देख ताक के आवा। अब अजोरे अजोरे आवत जात जाए ना, ये हाल कुल होए। अरे, अब दिन रात बराबर बा। अब पब्लिक देखा, रात रात देखा था, पूरी रात हम खुद जागा ही पहरेदारी में। ड्रोन देखी, अफवाह उड़ाए दे हैं, लूटा था गाँव देश के। और का? आरी बगल के फायदा लेता है। मजा मिली। तब हम दुश्मनाई साधा था, दुश्मनाई साधे हैं इनके साथे। अरे, कुछ दिन पूछा, बच गए नहीं, मार डालते हैं। चला, चला आया सलामत, बस इतने ठीक है। अरे बुआ का करती? का करती? बुआ तेरा ही से रही तैयारी करती और का करती? अरे, एक और खर्चा बढ़ जात। हाँ, बढ़ तो जाबे तो करती, फिर। तो खर्चवा नहीं जाएगा। अरे। हाँ यार। नहीं, आ गया, चाहे 4 दिन बाद आया। हाँ, तो बता के आवत था। कौनो बात ना है, फूफा हो। चला, आवे, करे, चला, बोला, चला, आराम से बोला, तोका ले आई, हरदी माठा पियाई। हमका ये बोलार दिया कतो। हाँ। चला उठा। अब हमका एका धरा, एका चुका है, ये सब तो तोका लाई जाती है। पिटाई ना है, पर ऐसे लागत है, हमरे की दुकानी ना, घरे से खरीद के लेके आवता है। चला, चला।